का जनी कहाँ चली गई यार, 100 नंबर फोन मिलाई, केका मिलाई यार, हम तो बहुत परेशान है, हमार मेहरुए हराए गए यार। का हो? कैसे भटकता है? का बताई यार, मेहरुए यार हमार हेराई गए यार, यहीं आवा रहे ने अयोध्या में। हाँ। हेरत ही नहीं यार, मिलते नहीं ना यार। मेहररुआ ना आई रहे का सब भाई? लड़को आवा रहे हैं यार, दोनों मिलते नहीं ना, फोनवो नहीं मिलता है ना, बहुत देर से परेशान है। चला है धर्मशाला में। हाँ। गौना वाले यहाँ सब नहीं देखा जाए। चला यार, ढूंढवा लेते हैं मोर भैया, चलता है। चला, चला। हैं? चला ढूंढवा लिए। चला ढूंढवा लेते हैं यार, जानता है? चला, आओ चली। चला आवा। बड़ी दिक्कत यह है यार, मिलती नहीं ना यार, पता नहीं कहाँ चली गई यार। आवा, घबरा ना, आवा। ए भैया, कोनो औरत गए कि एक ठे लड़का लेके? ना, ना जी। हैं? ना जी। नहीं, कोनो लड़का ना देखे है? ना। चलो, देखियो, अगवा देखियो। अगवा देखियो, आवा। चलो, आगे देखियो। का हो तिवारी? हाँ। अरे यार, एक जने के मेहरारू हेराई गए यार। कहाँ? राजू के यार। कहाँ हो? यार, यहीं गए रही सबही नहाए। हाँ। लड़को रहे, दोनों हेराई गए। हाँ, हाँ। हाँ, चला देखा है। ऐसा है, चला एक जने महंत हैं अयोध्या में। चला वहीं देखवाई उनका। ठीक है। पता लगवाओ जाए उनके। चला फिर ठीक है। हाँ? हाँ, हाँ। और न हो तो एक जने ओझो को लगे ले चली। हाँ, हाँ, लेके चला। हाँ, वो महंत बहुत जानकार हैं। ठीक है, ठीक। चला वहीं पता लगवा के बताओ जाए। ठीक। का मेहरारू हेराई गए? हाँ यार काका, वहीं गए रहने यार, नहात रहने, वहीं कहानी कहाँ होइ गए, हेराई गए यार, लड़को हेराई गए, वहीं नहीं मिलता है यार। तो यार गुड्डू से बताए कि चला जो ना उनसे मिला, लेकिन महंत था अयोध्या में, उनसे चला मिला जाए। नहीं तो सब चला ढूंढवा लेते यार मोर भैया। अरे भाई, हमारे गोड़े से यार तंगी। जा हो सबको, जा भाई देखा। चला भाई। कौन महंत कहत रहे भाई? अयोध्या जी में महंत हैं रामचरण दास। हाँ। चला वहीं उनसे देखवाओ जाए। महंत बढ़िया है? बहुत बढ़िया है। और उनसे गुरु नानक दास। हैं? गुरु नानक दास। नहीं तो उनसे चला जो ना, अरे यार वो ओझा है, ओझा नहीं, पहले महंत से पूछो। हाँ। अरे ओझा जान लिया भैया। तो कब मिली है? चलो बुला लिया, कमरों में बुला लेते हैं, फोन करते हैं तो। चला ठीक है, फिर लगाई। आओ महाराज, जय सीताराम। जय सीताराम महाराज, जय सीताराम। जय सीताराम। जय सीताराम। महाराज जी, आओ बैठे। अरे बस ठीक है। आसन ग्रहण करें। ओम हरि ओम, हरि ओम, नमः शिवाय, नमः शिवाय। राम राम सीताराम। बच्चा आसनी नहीं लागी है आज, कहाँ का चेलवा आज पता ना लागता है। चेलवा हमार कहाँ का हो? अरे चेलवा, हाँ बताओ भैया, का करे तो भैया ठीक है? हाँ ठीक है। हाँ बताओ, कौनो परेशानी हो तो। अरे हमरे सबके साथे कांवर यात्रा में। अच्छा, अच्छा। एक जने हमरे लड़का लाग हैं। अच्छा। उनके मेहरारू हेराए गए। मेहरारू? बुलाओ ये चेला का, कहाँ है? प्रमोद। हाँ गुरुजी। आओ, हम महाराज से। अरे जय जयकार, जय जयकार बेटा, जय जयकार, जय भोलेनाथ, जय श्री राम। बताओ का परेशानी है बच्चा? बच्चा, बाबा हमार मेहरुआ हेराए गए, वही में आवा रहे नहाए। मेहरारू हेराए गया है का? हाँ, हाँ, मेहरारू। नहा वहा मने आओ तो अक्सर ई सब होइ जात भैया। लापरवाही से हुअत है। नहीं, देखा, नहीं, बाबा, कोनो उपाय बतावा यार। नहीं, उपाय बतावा जाता है। हाँ। हाँ, थोड़ा जो ना ध्यान मगन हुआ दिया, कुछ दक्षिणा उक्षिणा चढ़ावा। हाँ बाबा, दक्षिणा चढ़ावत है, जितना कहिए उतना चढ़ा दे बाबा। हाँ, हाँ, ज्यादा से ज्यादा चढ़ावा, कम में काम ना होए। अरे रुका, हम दे देते राजू यार, मिले मेहररुआ तो है। नहीं, नहीं, ओकर चढ़ावे भैया, जौन कुछ हुए। अरे ले आ, चढ़ा दे यार। 2000? अरे ज्यादा से ज्यादा जितना हो सके। भाई, आप, 2000 ही है। आपका श्रद्धा जितनी हो, सब ज्यादा से ज्यादा दे दिया बस। बाबा, आप दलिद्र रहे हैं का? अरे यार, अरे, चुप रहा यार। बात क्या, बाबा के बारे में ऐसा बच्चा बोलते हो, शर्म नहीं आती? महाराज। पैसे ही देख रहे हैं बाबा, जब से आवा। मेहरुआ हमार का होए बाबा, बताओ आप। हाँ, तो अब का बताया बच्चा, फिर से बताओ। दसईपुर के रामायण ना महाराज, बार बार बताओ जा, इतना जने परेशान आए मन। बेटा, जब तक दक्षिणा नहीं मिली रही हमका, तब तक हमारे समझ में ना आवत। अब बतावा, का बात यह है? बात यह है कि इनके औरत हेराई गए, इतना जने एक साथे रही, नहाए गए रही सरजू जी। अच्छा, अच्छा। हाँ, वहीं से रहन आए। हम सबे हनुमानगढ़ी पहुँचे, वो नागेश्वर नाथ पर रह गए। तो का लड़किवा पबजी वबजी त ना खेलत रही? पबजी ना खेलत रही? अब हमका का पता? नाही गुरुजी। डीएम तो ना रही? का गुरुजी, आप डीएमओ कहत हा और पबजीओ कहत हा, का बात यह गुरुजी? अरे बच्चा, हाँ। हम आपन कैसे कही बच्चा, आज के 25 साल पहिले हमरो आवे रहे नहाए हियाँ बच्चा, हमरो मेहरारू हियाँ से हेराइ गए, तब से हम बाबा बना बैठा ही बेटा, कंठी हमहू डोलावत ही, का करी? तो हमार का इलाज है बाबा? अब बेटा, जब हम 24-25 साल ही होइगा हमका ई झेलत, तब तुहू झेला भैया, हमरी खान कंठी पकड़ा, हमरे बगल में आके बैठा। अब का बताई? जय हो बाबा। जय हो बाबा।